का भैया, आइ गए मूत के? कितना देर लगावत है? का रे सारे, केकरे खेत में सरसइये उखाड़त है? भैया, पता नाहीं है। कहाँ जात हो? अरे, चढ़ी लेत है ना। ये सब करता है, जरवाइन देहन देखत हो, जैसे अरे, लड़ा रहे ना बहन। जैसे कौनो ट्रेन छूटी जात। भौजी, कहाँ जात हो? बाजारे। बजरिए हमहू चला जाई का? लेकिन चड्ढी पहिरे ही। चला, कौनो बात न, कुछ पावे बदे कुछ खोवे के पड़त। चलते ही। भौजी, का? बजरिए हमहू चल सकी थे? आ कौनो हमारे साथ सफर ज्यादा जरूरी का? सोचे थे चला चली, हमहू साग सब्जी ले ली। तो कहन जाता ला? तोरे साथ निक लागे चलब तो। देखा था हो। आ गया छिनरा। चल। लिया चल भौजी। जाता ना आवा। दोनों बार से सफर ज्यादा जरूरी है। लागत तो पटे ना। बड़की बड़ू खड़ूस लागत, बस देखी छोटकी पटत है कि नाहीं, का बताई। माँ भैया जौन बाटे, पाती नोचत बा, भैया कंकाई के पीछे पीछे वो चल दे। देखी छोटकी टराई ले चलते ही। यार, बहुत देर हो गई, जैसे लागत है। हे भौजी, सुन। सुना, सुना, सारे सुना। ए, जानता हो, तोरे सथवा बजरी चली? तोले हमारे सथवा चल रहा। एक काम बताई, हमसे पटबू? चला जा ना, देखा था, मैं उठा दे तो खाई भरे। कहो भौजी, हाँ? हमरे मम्मी के सार पटावत हो का? अरे भाई, ये तू सुनत है का? सुनत ना, ये ऐसे लागत बात। अरे? मारी, मारी सारे के ये सरसों उचार का? कहो भौजी, हाँ? एका सारे खम्मे बताओ करे का? हाँ, एकदम भिड़ गया तो। बाकी इतना बड़ा कबाड़ सारे का थप्पड़ मार दे तो। अरे, बहुत बाकी ने। बैगन। तो एक पे जाए उठा के पर तब ही वहाँ बैठ गई। ए दीदी, हाँ? देखा तो कबे छिंदा जगह कुछ कहा, हमार मूड खराब कर देवे। ना बोला था इतना। बजरिए ले जाए, चला ना, वही कहा था, अब का कहा था? का कहा था? हाँ, यार, कौनी जैसे ये कुल करबा, ये कुल अरे सारे, कब बस तक हमारे मम्मी छेड़त है, हम कुछ बोलत ना है। कहाँ छेड़त है यार भाई, हम कहे बजरिए चले। तोहरे बहिनी के सड़ाली में दौड़ाए, सारे कब बस छेड़ रहा था, कुछ बोलत ना है। अरे हम कुछ कहत ना है, हम कहे बजरिए सथवा चला चली हम हो। भाग जे सारे ना, एक कट मार देब ना, लाल पियर हो जाब। चला जाता है, बाद मिले भौजी, लड़के बहुत तेज बा। अब भाई, इतना पास सब सारा घाम ना। जान तू भौजी? हाँ। देखा, छोटा पाक बड़ा धमाल। अरे बहनी, तोहार बेटवा ना हो, बड़ा शेर बा। मुंह भरे मुंह का भगा दिए। बहुत अच्छा भाग चल, तब बाजार चल जाए, घरे चल जाए, यहीं बोर होई। चला भौजी, भाग चली घरे। नहीं, चला, चला बाजार चला। ए सरवा, हमार भाइयो कितना दूर चला गा, सारे मुँह ते कौने जिले में चला गा। सार छिनरा तो बहुत बा, हमें लागत बाटे। देखत रहे घरे सार छिनरा ही देखावत रहा है। सार बड़ा छिनरा बाटे, का बताई। अब हम लागत बा बाबू से और बाबू खा मुजरी गुस्सा लागत बा। आय। अब तक तीन तसला होई गई होत। कहो यार, कौन उखाड़ा देखत रहे तो? देखा, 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 कौन आए? ई कौन है सार, अपने खेतों में सरसइये तोड़ता है। मारा, मारा, पहले मारा। नहु, बुजरी चला गए दूसरे खेत में उचारते बे, कौनो आँख में मरबो करही। का भैया, आ गया मूत के? कितना देर लगावा था? अरे सारे, केकरे खेत में सरसइये उखाड़ता है? भैया, पता ना है ना। पहले उठ। अरे भाई, उठावा। ऊपर सारे सरसइयो तोड़ता है और का कह जाता है, पाती तोड़ता है, आए? बुजरी काज नहा रहे, 15 दिन पे तो आज गंदा कर दिहन। ये बताओ, केकर घरे कहे ताई? हम आई हो, उनकरे घरे जोन खरभान ना आई है। कौन खरभान? खरभान रे? खरभान के ना जानता का? ना है। अरे जवन टेगे टेगे चला थे ना, बुजरी हमें खूब चाहता। कहो भैया। हाँ। एका चीन्हे ता का? ई तो कहा था खरभान घरे का, पता न खरभान घरे का, खरचोले घरे का, हम तो ना चीन्हे था। ये तमोना है, एक पड़ाका मारा भाई, सही बताएगा करे घरे को। बताओ तो कि नहीं, ना मार दे पाए, उल्टे हाथ मारब। ना, ना है भाई, एक दिन मारा। केकर साथे आए रहे, के लिए आए क्या, तैं के ई खेत के दिखाए से का बताओ? देखा, एक जने लिया के आए रहे, हमरे बड़का भाई रहे। कहाँ गए? लिया के आए रहे हैं। हम कहे, "हो, माल जात बा," वो बुजरी पिछिया चला के कातन घरे मूते। और रउबो ना करे, हम सोचे तू आ गया है, बड़ा खुश हो गया है, लेकिन तू तो चापे ले आ गया। एक काम कर, तसला उठाओ सारे, भाग जी घरे, आज के बाद हमरे खेते में दिखाए जिन, नाहीं सारे हाथ गोड़ तोड़ देब मार सार। अच्छा, अरे सारे पतिये तू उतारत रहे है। अबे सरऊ हरियरा उखाड़ता, सारे सारे करता है, बहुत मारब बे। अरे, अरे बड़का भाई, आई, आई, आई। जात तो है, लेकिन तोका अपने बाबू चपवाई देखत रहा, चपवाई रुक।